अरे हमार बाबू, हमार सोना, अरे हमार करेजा है, मल्ला भैया। अरे मत सोचा, हमरे दिल के टुकड़ा, हमार सोना बाबू, कितना क्यूट बाया, कितना। सुबेरा तक एकदम दिमाग खराब कर दिया है। और तो कुछ काम नहीं बाटे, दुआर मुहार छेते बैठ जात है। कुत्ती नहीं तो बाझिन माझिन नहीं तो लड़किया बच्चा होई तो। छोटकी, ए छोटकी। भैया, मैं आई देखत है कि सुबेरे सुबेरे देख रही तन दिमाग खराब कइन आवत है। कौनो काम न धंधा देखत है। सबेरे सबेरे ई बझनिया करनी का मोहारी लगे ना, ले गुड्डा। निकल जा घरे से तू से। ये सब हटाओ, चल भाग के चल। देख दिमाग खराब कर दी सुबेरे सुबेरे रोज। भैया। अच्छा होई ही, गुड्डी गुड्डा ले चाहे जो कपड़ा चदरा पही वो लपेट ले बैठ ही गई। पता नहीं कहिया होई। भैया, मत सुना। एकदम की। चली जाए, जब देखा तब वही मोहारी सामने बैठ लात लागत ना यहाँ से। जा, हटा, जा। हटा अपने, ले जा। लच्छा दे, ये लच्छा दे, लच्छा दे। हटा, हटा, ले जा, ले जा। बढ़िया बा यार, ते बझनिया ई घर छोड़ के ते गई, नाई सब रात देखा, मन कर देखते ही रह जा। दिन भर हमार सबके दिन खराब हो जाता। दिन खराब हो जाता कि एकरे वजह से मुँह में खिया हार ना जाता कि चला जाए, आवा कि ये थरिया के सूठी जात है। इतनी अभागिन बा। हाँ, चला गई तो चला, अब हम सब अपन काम धंधा करिए, अब सुख के चैन से रहवा है। अब का? भैया के हमरा उठाई फेंक देत गई। भैया, तोरे कहीं चोट तो नाहीं लगा बाबू? तोहे कहीं डॉक्टर के पास ले चली। उठाई फेंक दीन। ना बाबू ना, तनिको जिन रोवा। हम तोहे डॉक्टर के पास ले चला भैया। अरे माँ करेजा। अरे बढ़िया तुम्हने। दीदी। का रे? ए दीदी, आज 300 ज्यादा लेब। ऊ केथा के रे? दीदी, ऊ मेहररुआ ना ब्लाउजवा में से मंगलसूत्रवा ना निकालत रहे, हथवा डाल के तो हमहीं निकालनी है। तो बड़ी छिनार निकलत है रे आजकल, दे देखा तो बड़े। हमें के 300 चाहे। 300 रुपया ना देब, ठीक है? ये कहो कि वहाँ ऑर्केस्ट्रा में काम करत रहू, मटकत रहू, उठाए के लेके चली आए अपनी यहाँ, और बतावत हूँ कि अब ज्यादा बकवास करबू, लात मार के भेज देबू, वहीं चली जाऊ वापिस। अरे यार दीदी, हम कहे 300 ज्यादा दे देबू तो का, तू तो मालकिन हाबै की हो। हाँ चल, लास्ट महीना में तोके दे देब हम, एक्स्ट्रा ले ले है। दीदी, हमू के 200 रुपया चाहे। तै चमेलिया चुप रहो। दीदी। हाँ दीदी। झमकाए हैं, गोड़ उड़ दुखात बा। हाँ तो सिखाए के बा झमकावे बिना, कमर लटकत रहा तो। 200 रुपया दीदी। हाँ चल ठीक बा, दिन कर आगे चल। ठीक बा दीदी। आ एक तो ठीक से बोहनी ना भवा बा, तो हम तो और खोपड़ी खराब कर देता है। का रे, तोना नहीं पंचायते करबे, चलबो करबे? चलत है ये दीदी, गोड़वा तो दुखात है। हाँ, गोड़वा दुखात बा, जैसे हो तोहे सबे कुल तोड़ दे हो, क्या बा, जल्दी चला, चला। दीदी, चला। आओ जल्दी। जानत है रे बहिनी? हाँ दीदी, बोला। अरे, ई तो बड़ी हरहट बा। पैसा सब ले ले, हड़प के चोली में धई लेत बा। अरे, चोलिया एकर भरल होए, वहाँ जाई ना तो समोआ कहीं खोली तो देखो हमार पैसा ही पैसा। चला, वही में 2-4 रुपया चोराई लेवा जाए। अरे, चला बहिनी, का करबू? चला दीदी। अरे, तो हम पंचायतन खत्म होत बा। अरे, आवत है। दीदी, आवत है। अरे, ऐसे पूछ रे बहिने से पूछ। का मामी, कहाँ तू सब जात? अरे, ऐसे का पूछी है दीदी, हाय औरतिया के देखा। अरे, वो पागल है, वो लड़किया बिना ओकरे बाझिन है, ओकरे लड़किया बच्चा ना होत है। अरे, ऐसे काहे बोलत है रे बाझिन? नहीं, ओकरे घरे वाले सब ताना मारे थे, संझा सवेरे दो चार लात पउबो करत, लड़किया बच्चा ना होत है ओकरे। लड़किया बच्चा ना है? ना है, ना है ओकरे। अब यार, सबेरवा देखा का मारत रहे ओके। अरे हे चमेलवा। हाँ दीदी। तो कहूँ और छिनराई लगत है। नहीं, हम कहे उनके ना होते, नहीं के 9 महीना के बाबा का। अरे तो बियाह कैले रे। नहीं, नहीं। भाई घास उपारे थे, जा, जा। अरे तो उ चरता ना ये दहिनतिया, चला दीदी। चला, चला, खूब चर के मोटा है तू। का भरे बिट्टी? डरा मत ए बहिनी। डरा मत। तू काहे रोवत हऊ? नहीं, हमरे भाई रुकी रहो, रुकी रहो, रुकी रहो। हमरे बेटवा सब उठाई फेंक देते हैं। के फेंक दे? हमार ननद है, हमार सास है, तू सब ना छुआ। अरे हम सब ना छुअब। नहीं। अरे घर वाले बहुत प्रताड़ित करे हैं, तब ही डरता ही इतना। लागत पागल हो गया दीदी। लागत घर वाले पागल कह दे हैं इनसे के। नहीं, ना छुआ। नहीं। ए, सुन। हमरे भैया के ना। आ, तोहरे भैया को कुछ ना है, रुक। भैया पापा नहीं है, दवाई के कराए? अरे सुन तो पहले, सुन, सुन, ये सही में एकर दिमाग खराब है। रुका, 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 हम ले लेते। लावा बहिनी, हमें दे दा। दा, हम खिलाई ली बचवा के। हमरे भैया के पापा नाहीं हैं ना, कमाई गए हैं। अरे तो तू रोबू, रोए से हो जाए लड़का, ए बहिनी तो हाउ। हमरे भैया चोट लग गवा। ना लगब तो हम। अच्छा, लावा हम देख ली। दा, दा, दा हम देखी। ऐसे देखा ना। हाँ, लावा हम खिलाई ली बचवा के। अरे जा देखा तो बहिनी। भैया। अरे, ई पागल हो चुकी बा। पूरा टोटली पागल होई गई बा लगत बा। भैया। अरे बहिनी, अरे भगवान विधाता केहू के लेट देले हो। हाँ, तो अरे रोवे गावे से कुछ ना होए। अरे ए बहिनी, रोवा मत, तू शांत होवा। ए बहिनी, कुछ आशीर्वाद दे दा, एहू के कोख ओख जाग जाए। हाँ, हम सब उहे हैं। रो गाव जिन, तोरो कोख भरे, और जोन सब ताना मारत है ना, एक साल बाद हम सबे फिर आब इही दुआरे। हम सब ई आशीर्वाद देत है, आशीर्वाद दे दा ए बहिनी। खुश रहो, तोर गोदी भरे। रुक जा, ऐसे आशीर्वाद तो ने, ये तो हम सीख बेरे आशीर्वाद कैसे दे। दीदी बतावा? ए, ज्यादा आशीर्वाद लेवाए हैं ना, जानत हैं। ये तो हो सब आशीर्वाद देते हैं। तुम दोनों। जुग जुग जिया, 12 महीना में तोहरे दो लड़का होए, हम सब फिर आ अच्छा, एक लड़का होए बहिनी, हम सब फिर आइब और तोहरे घरे नाचब गाउब, और जवन हाउ कुलच्छनी तोहई भगाइन है ना। एक दिन उन्हने के मुँह में करिखा पोत देई तोहर गोदिया में आई के। ई आशीर्वाद देत है। हम तोहरा से हाथ जोड़त है तीनों जने के, अगर हमरे लड़का हो जाए ना, अगर हमरे भैया के एक जोड़ीदार आ जाए ना, जवन मांगबा तवन दे। अरे, ई आशीर्वाद बा, जरूर है, हमार सबके आशीर्वाद खाली ना जाते हैं बहिनी। देखा, हमरे घरे सब खुश रहा सदा। देखा थे ना। फिर मरी। तो हम सब के हम देख ले, एक साल बाद आओ फिर। अरे बहिनी, चलबू? हाँ, चला दूसरा दुआर देखे। चल। टेंशन जिन ले। आशीर्वाद। आशीर्वाद रहे। चल रे, चल। अरे चलत है ये बहिनी। आओ दीदी, बढ़े। ए दुल्हनिया, ले जाओ रे लड़कवा, इतना मीज देई, ले जाओ। जो इतना दिन अब लड़किया भा है ना, तो लेके जवान हुए अपने लेके कहत रही हैं, "दा हम मीज देई, दवाई देई, मीज देई, तनी गोड़ हाथ बनाई देई, इनका अच्छा अच्छा हो जाए।" ले जावे। अच्छा हो जाए। का भा अम्मा? दा भैया के हम ये देई। अरे अम्मा, इतना दिन नाय कबो देख के हम लाइक प्लास्टिक के सेवत रहे, नाय हमरे लल्ला के सेऊ हा। अरे भगवान, तुम्हें अब देहे ना। दा, दा भैया के, भैया, काहे रोवत है बाबू? अरे अम्मा भैया रे, अरे अम्मा लल्ला। ये चिन्हत है, हमरे मम्मी संगे का का भवा रहा ना? नाही भैया, ना चिन्हत, भैया का जाने। का जाने? तेरे आशीर्वाद से हमार लाल मिला है ना? हाँ। वो सब आज आवे वाला है। का कहू? हाँ। केकरे आशीर्वाद से मिला है बहनी? अम्मा हो, जब देवरान जेठान मिलके मार के हमका निकाल दे रही बाहरे में। हाँ। ई रास्ता में बैठ के रोवत रहे हुए अपन गुड़ैया लेके। अच्छा। तीन चार ठे जौन बोलत हैं न वो छक्का। अच्छा। उनका से का आशीर्वाद बहुत लागत है ना। हाँ बहनिया, हाँ। हमरे मुड़े तीनों जने ऐसे हाथ दे के बोला रहन। अच्छा। कहा कि तोरे बहुत जल्दी लड़किया होए, आशीर्वाद दे के जात है, और हाँ। फिर हम सभे आइब। अच्छा। तो अम्मा उनसे सबसे हम हाथ जोड़ के यही कह रहे, भैया, अगर तू सब हमरे घरे अउबा, हाँ। जवन हमरे कुछ रहे, हम तोहे से खुश कई के भेजा। हाँ। हाँ। तो अम्मा, हाँ। अगर आ जाइए तोहरे कानों में निकलवाही, तू निकाल दो। हम दे देबै। हाँ, ठीक। दे देबै, जवान नहीं है, पायल नहीं, पायल दे देबै, गटाई में नहीं, गटाई में दे दे, जौन नहीं तौन दे देबै। ठीक बा अम्मा, लेकिन बड़की दीदी, छोटकी दीदी कुछ भी जिन देबै तू हमरे बेटवा के नाम पे। ठीक बाटे। हाँ, ठीक बा अम्मा। हाँ। जाई कमवा कइले हम? जा तू कमवा कइले। भैया हमार देखत है ना रे, हमार लाल। आज अगर वो सब हमरे दुआरे आ गया ना, हाँ। आज तो आवे कहे हैं। हाँ। अब चली कुल तैयारी कइले रच के हम। अच्छा, कइले, हाँ, हाँ। सूप उप में कुछ धरे उरे पड़े ना। अच्छा, हाँ, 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 कइले। कइल बहिनी। भैया हमार बाबू हैं, हमार लल्ला हैं। रोवा जिन, तोहार मम्मी गइन काम करे। हाँ, तोहार मम्मी इतना दिन गुड़ी गुड्डा खिलावत रही, अब तू पैदा हो गया, तोहार नहीं खिलाई है। हाँ। अरे दीदी। अरे, तू सभी आई गयो? अरे। तोके का लगा, हम सब अपन वादा न पूरा करब रे? रास्ता में देखा करी ना आई इनका। अरे, ओकरे पेटवा में बा ना, थोड़ा आराम से। चुप रे चमेलवा, तै तो और मजाक करत है। आओ, ठीक है? हाँ, ठीक, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। दीदी, हाँ। हाथ जोड़त ही, जौन जौन तू सब हमार सबके दिन लौट आई रही है। हाँ दीदी, अब तक ए दीदी, हमरा सुना, जवन आशीर्वाद दे गई रहू ना, आज हम एकदम खुश है। हमरे अरे कहाँ बा ललवा हमार, दिखाओ। आवा दीदी, आवा। अरे, आओ रे। और यह सुन ला, ए दुल्हन, तू होने देख, तू ना उधर ये देखा। तै चल अगवा, हम आवत ही। ए दीदी, आज चाप के लेब, काहे से आज दुई साया पहन के आई, फाटे उठे ना। तै बड़ी हरामी है रे माँ। ये साया लेके पहन ले हैं। अब तै का पहन, तै नंगई आई? हाँ, हम दूसर का पहन के आए हैं। साया ना पहने हैं। ना आई दीदी, ज्यादा उठाइए मत, माता माराई बे। ऐसे भी चला ए दीदी, आवा। चलाओ। आवा। अरे ए अम्मा, चार चक्का गाड़ी से सब जनी आई गई भाई, तो गोदी में था। वाह। अरे हमार लाला बाबा, अब खड़ी हो जा अम्मा, कुछ व्यवस्था व्यवस्था कर। आओ रे। नदिया किनारे हवा डोले। बैठे भी ना आए हैं। नाच, नाच रे। अरे अब त आई नहीं दुआ त खनबई करब ए बहिनी। दे रे। अरे हमार लल्ला जुग जुग जिए। अरे बहिनी, त सोने नियन बा। ए लल्ला कितना गोर बा ये दीदी। नजरियो जिन रे, का बे बेटवा? आवत ना आई है। हाँ। हाँ। ना, ना, बैठ, बैठ रहा, बैठ रहा, हम इधर ही बैठ जाते हैं। हाँ। उठ के नाचा तो हम भी थोड़ा खान का हो? हाँ दीदी। ए दीदी, लावा हम पियाई दी का? अरे छिनराव, तू तो हमेशा पियाओ बिना लगी रहा तू। ठीक है, हम पिया दी। चुप रहो तो नाने, तो नाने के पिए कर पेट झरे लागे रे। ये छोड़ा, तू ही पियाई दे। हाँ, हाँ। तो है पियाई दे। हाँ दीदी, पियाई दे, तो है पियाई दे। पियाई दे। हाँ दीदी, तो है पियाई दे। चुप रे। हमें पियाई दे, हमें पियाई दे, माई लोगे नहीं ते। हले रे। हम पिवा, हाँ। बेटवा। दीदी। आव। अरे हमारे साथ। अरे यार, दुल्हन नहीं पियाई दे ना। अरे ये कैसे आवत है? जो रे, इन्हें चक्कर में जिन पड़ा कर। अरे ए अम्मा, अब त तोहरे 10-12 साल में नातो हो गए। हाँ बहिनी। अब त हम ही नकिया के निकाल लेब। ले बहिनी, दे दे। और सब कुछ लेब, बिने लेहे ही लोटे लागब, का रे बहिनी? गोड़वा में का हम ले? अब त हम त मना ना करब इन्हन दुनू के। पिछली दइया आए रहिन तोहरे बगले, हाँ। मार सठियान रहिन, ओहत मनाए ले। इहाँ त भइया हम छोड़ दे छुट्टू, जवन खींचे कोई खींचे अपन। जाए दे बहिनी, ले जाए दे, दे देबे तोहसे बे। अच्छा, हाँ। ये दीदिया, का रे बहिनी? खींचा जाए? अरे नोट माल पानी पूरा कि दीदी के थोड़ी दिहल जाए। हाँ। काव तो नन फुसर फुसर करते है रे? नहीं, कुछ नहीं दीदी। अरे एकरे बगलियो चले का ना। लेन देन का बतिये। दीदी उठा, अब नाचत गावत जरा। अरे ते ए दुल्हन कुछ 10 5 कुछ उधार। आखत आखत लिएबू। ई अम्मा करी, अम्मा काम है ना। जा, उठा। जा हो बूढ़ा। ए अम्मा, जौन पेटिया में धरे है, उ सब निकाल के ले आवा। अरे हमार अम्मा कंजूस नाहीं है, दइया। जा अम्मा। चला, उ त देखा जात बा। अरे ए दीदी, आज त चाप के लेब, आराम से चलल जाई, का रे बहिनी? हाँ दीदिया। माई, अरे तू सबे। अरे त ऐसे थोड़ो ना, अब तनी नाचो तो सब जाने, उन्हें और सब आवे। ए चंपा चमेलवा, उठ रे, तू नाच। दीदी, तू ना नचबू? हम तो नचबा, हमार दीदी के ज्यादा दादा रे, अच्छा, नाच तो ना ले। धर। आवा दीदी। वैसे तो नाच रे। दुआरे, हमार दुआर एकदम धन्य हो गवा। ई बिटवा केकर है, जब देखा बिचवा में आई जात बा। तोरे तहारे। अरे अच्छा भाई, राहत अम्मा गई कुछ नेक चार ए, नेछुआ छुली आवे गई, बैठ रे। थोड़ी देर आराम कइला। हाँ, बैठे दीदी, बैठे। गनवा अनवा तोने तब तक याद करत रहो। अच्छा, गनवा याद बैठ के गुनगुनात रह जा। हाँ। कहाँ गइन बूढ़ा तोहार? अम्मा हमार आवत है। अरे, आइ तो गइन, आइ गइन, आइ गइन। अरे। तो तहिन तोर आदत बहुत खराब बा। अरे का भा बहिनी? बड़ी पागल है इन्हें नहने रे। अरे तो तू रोज पैसा घुसावत रहू आज। ले, पोछा में लेके। हाँ, घुसाइला, घुसाइला। चल। चल नाच रे। अरे, धर। पहले गाय वाय दे। गाना गा रे। तू गावा, हम पीछे पीछे गावा बहिनी, गावा। दीदी, हाँ। थोड़ा सा हमार पेट गड़बड़ा बा। तोर अब पेट जिन गड़बड़ा, बताई तई हम। अब गाउबो त हम, तबे त हमरे दुआर में चार जनी आई हैं। चला, उ देखा जाए, चला तू गावा पहिले। और तो ज्यादा उठाए मत। हाँ, जान। जानत है ना? हे, हाँ। फुसुर फुसुर ना कर, चालू कर। अरे चलत है ये दीदी। अरे तब भुअर भुअर बाल रे हो रिलवा के। भुअर भुअर बाल हो रिलवा के। अरे भुअर भुअर बाल रे हो रिलवा के। भुअर भुअर बाल हो रिलवा के। नाच, नाच। भुअर भुअर बाल हो रिलवा के। अरे भुअर भुअर बाल रे हो रिलवा के। दीदी तू नाचा। हो रिलवा के। मम्मी है महलों की रानी। अरे हाँ मम्मी तो है बा। हाँ, हो रिलवा के मम्मी है महलों की रानी, पापा है रंगबाज रे हो रिलवा के, भुअर भुअर बाल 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 रे हो रिलवा के। हो रिलवा के मम्मी, सॉरी, हो रिलवा के चाची है महलों की रानी। हो रिलवा के चाची है महलों की रानी। ई चाचा है रंगबाज रे हो रिलवा के। भुअर भुअर बाल रे हो रिलवा। ए, हम थक गए रे, तोहन दुनू मिले नाच। ए दीदिया। नाच रे। तोहनी से पहले तो हम नाचत हई। हम थक उठ रे, नाच रे। ए दीदी, ना नाचे जात हो। अरे दीदी, चला थोड़ा आराम कर। डगरे में तोहन दुनू मिले खूब उछड़े के, हम खूब खनब दुआर चल के। अरे दीदिया, का अरे त एक्के जगह खनवावत था ना। अबे चार जगह और जाए के अरे बा। नाचा जा। अम्मा नाचा जाए, आराम आराम से नाचा जाए। तब खुलता। अरे ले आवा कुछ दा, जब पैसवा नहीं देखी तब अन्य गोड़वा उड़े। नाचे हम देबे पैसवा। यहाँ आवा पहले। हाँ। ला दीदिया, ये हमार चूड़ियो टूट गवा, ला। अरे मोरे माँ। नाच तो नाने। अरे चढ़ गया थे कपड़वा पे, चोलिया पे। ए रे, ए चंपवा, नचतेन रे। दीदी, तू नाचा ना। अरे हम तो नचते है रे। उठ रे, उठ। ला। अरे त दुपहरिया में आई गयल भतारा सखी हो आजा करी खतरा। अरे तू नाचा दीदी, तब गाओ रे बहिनिया, तहूँ गाओ। अरे भुअर भुअर बाल रे हो रिलवा के, भुअर बाल रे हो रिलवा के, हो रिलवा। बहुत बहुत लुटावत है। लुटावत है लो। ऐसे वैसे बताओ कि ना लुटाओ है। हमारा छठी लड़के मतलब ना लुटाओ है। मर जा, जा तू सबे। ना या। अरे हे। सबके भगवान लिया कैसे लुटाए रहू? अरे तोहरे सौदा लुटाए रहे बहिनी। हाँ, बहुत लुटाए रहू कि देखा था इतना खुशी है, कुल घरवा उठाई दे जा तुन कुल। का रे? अरे हेर हे, ते के बनत है रे? सुन पहिले, यार सुन, मेहररुए जात तहूँ है ना, कि तहूँ हमरे सबकी नइया है? का तोहरे सबके नइया है? इनकर भवत लिया कुल बुढ़ा दे दे तब ना कुल उठा। अरे तो जब एकरे नाय भरन तो सबे न बड़ा ठट्ठा मारत रहू है। ए दीदी। हैं? हमरे बेटवा से बढ़ के कुछ नाई बा। ए दीदी, हाँ, तो आपन लुटावा। कुछ ना आपन नहीं लुटावत, इतना भतार कमाई देत है। देत हो बहुत की। अरे ए दुलहिन, तू चटचट्ठे हो आऊ है, बतइबे ना करू तो हम सब कहाँ से आई? हाँ, तो अम्मा जैसे इनके दऊ की बुलाए, वैसे हम सबके दऊ की बुलाए। अरे ए दुलहिन, बहुत बना मत, नहीं तो हम हो के बने। अरे, अरे, नीचे कर, नीचे कर। नाही बोला जा। गए हो नाच गाय के जात जा। तोरे बुलाए पे ना आई, यही जो नाच गाय के हम सबे जाए। अरे ए दुलहिन, अरे दीदिया बताओ ना रे, हम सब हो आए ही तब आए ही। हाँ, तो उन्होंने तो बड़ा मजा लेत रहे बैठ बैठ के, ओकरे होबे न करे। त दीदिया त हो आए हइन हो। हाँ, तो ही सब हो आए, आवत गए जैसे जैसे लड़के का दीदिया नहीं, हम ही सब हो आए हैं। का रे मजाक करत है? अरे तुसरी हो आए हो, आशीर्वाद दे अच्छे से। हाँ, नाचत गावत जा, जा, आशीर्वाद सदा बने रहे। अरे ये बूढ़ा का आशीर्वाद दे, हाँ, छछूंदरियन के नाते आशीर्वाद का ली है। जा, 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 अरे, छछूंदरियन ले ली रुपया बे ना, कसो कसो अब दीदी आशीर्वाद हो, ना दे पावत तो है। सब ना, हमें आशीर्वाद निकाल है मंगलसूत्रवा दे। ई के आई, अरे, अरे, काव लड़केवा के लागत है? अरे, बड़की माई चाची, इनकी बड़की मम्मी आई। दे रे, बड़की मम्मी आई। तो हम सबे के तो खूब खुश होके के चाहे। अरे, ये दीदी। खुश होए चाहता हूँ, अम्मा जैसे कह दो कि बुलाए, नहीं से हमरा सब दो कि बुलाए होती। हमने लड़के चार ठी भाई हैं। कहीं नहीं बुलाए। अरे, तो हम सब का बुलाए रहे। तो चार ठी तोरी सो आए हो, तो काम बोले। हाँ, काहे दूसरा के गाँव वालन खोई के रहा। अरे, गाँव वालन के? एन्हने बहुत बोला थिन हो। जाए दीदी, ए दीदी, ऐसे हमरे संगे करत रही। अरे हटाओ इन्हन लेके चल। तो सब लेबू का, ओका बतावा। अरे जा, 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 हम नाचे गाँव ले जाए। नाच रे तुन्हने। अरे का नाची, कुल तो माहौल हवे बिगाड़। हमें आशीर्वाद दे जा ना, फिर हमरे जोड़ो बेटवा होए ना, अरे जोड़वा ना, तोहरे आठ बेटवा होए, ऐसन दुआरे त हम आइब ना, है इनके नाते आ गई। ऐसे काहे बोलत रे? अरे का दीदी? बकरी थोड़ी नहीं आठ बेटवा होए। अरे ए दीदी, हम त बड़ा खुश होइके कूदत आई है। हम सोचे चलब खूब नाचब, दुआर खाँचब, आ डबल साया पहिर के आए, एगहुक साया पहिन ले हम। फाटे त ना एको सायावा? अरे का फाटी, फाटे दिहे तब ना फाटी। एन्हन ते आई कबाहत कइ दिहिन। अरे बूढ़ा, हमें सबके छोड़ा, हम सब जाई। दा नेक चोख जौन देख बा, हमें सबके दा, हम जाई। का लेबू? ले आवा, जौन कनवा में पहिने हऊ, गटइया में देखा चमकत बा चांदी। लेकिन चांदी ना चाहे, हमें सब सोना चाहे। दे दे, दे दे। ले रे, ले। तू सब खुशी खुशी रहबू ना तो बहुत कुछ हमरे आए। हाँ रे, बजर हरामी है रे तना ने। दीदी ले। नाहीं, रख ले तई। नहीं, ले ले। नाहीं, रख ले। ले, ले, ले। एमे कोनो चीज हम न ले, तोहने बिना है। नहीं दीदी। अरे कहता ना, अच्छी हमार मालकिन है। हाँ, ले ले, ले ले। एक ही दे दे मालकिन के। नाहीं, रखे देना नहीं के। अरे हीरा खा का रे? नहीं लगत अब खुश हो ना तू सभी? बहुत खुश है, तै खुश है ना? हम खुश है। हाँ, बस हम सब खुश है। तो ना खुश है ना रे? तू सब खुश रहबो तो हमेशा खुश रहबो। हमरे कानी में नहीं बा। पहिना दे। कनवा के मिल जात तो ज्यादा खुश तो कनवा में तो देवेस रे, कनवा ही कहा है? ई हमार है ना। अरे तो एक देखा, एक तोहे मंगलसूत्र दे दे है, उन्हें तोहे पायल दे दे, उन्हें काने में दे दे। अब फिर हमरे होए तो फिर आबू तो और कुछ देबे। चल रे, ठीक बा हे। ये पायल बाटे। अरे चमेलवा। पायल बाटे। अब जाए दे, ए, सुना। लेबू? हे दीदी, हे दीदी। का? अरे दुल्हनिया से बोल दा कि कौनो बढ़िया ब्लाउज धरे होई, दे दे हमार। अरे ब्लाउज दे दे रे, एकर ब्लाउज फाटत है रोज, का जनी कहाँ जा चिरवा के आवत है। चुप रे। फाट गई बा। कौनो ब्लाउज हो दे दे, फाट गई एकर। अबे ब्लाउज मांगत है ना भाई, कहीं चड्डियो गंजी का तो कहाँ से ले आई हम? बारी तोरे। तोहने के लालच बढ़ा जाता तो चल। आउ फिर आ तब देते। पानी चाय पियाओ, ले जा। अरे आओ बे अम्मा, आओ, बराबर आओ। जब जब बोलाबू तब तब आओ, कहो बहिनी। बिदैया न देबू का? अब बिदैया दा, बिदैया दा। बिदैया कुल भर ले हैं। बिदैया कहाँ से दिया? सब चोली में भर ले हैं ही हम। चुप रह का, चोली चोली कहते भाई। मनसेधू हमरे आई होते ना तबे और कुछ दे। अबे बायन नाय मनसेधू। हाँ, अबे तो ए दुल्हन चुप रहा, बाजा बाजत, हम सब जात। जा, जा बहिनी, वो खुश है तो से आशीर्वाद से हमरे बेटवा हो गया अम्मा। हाँ। चल आशीर्वाद दो। तोहरे चला हो, चला खुश रहा। बेटवा होई है ना, तीन ठे एक साथ। लड़कवन चड्डिया कहाँ से आवत है? का दीदी, हम उतना छोट छोट इतना नान नान चड्डी तौने कौन पिछवाड़ा में पहिनबे रे, तना ने। चल। यहाँ और कहाँ वारियाँ जात है? अरे आओ रे बहिनी, आओ। और चमेलवा तै कहाँ सरकत है? साइड दा, तनी जाए दा हो। अच्छा, नमस्कार। नमस्कार। खुश रहो, खुश रहो। नमस्कार। अरे रुका, हम उधरिया से घूम के आए। घूम। घूम के ना तो नाच के आओ रे मैयवा। अरे चला बिट्टी जा, त ई सब हमन ई सब है। चल दीदी, चला, खुश रह। खुश रहा, फिर हो आओ, फिर आओ। सदा तुहर सुहाग बना रहे।